मैडम जी, ई 2023 की स्टाइल हवे। कौन है रे? माई रे, ई माई ने हमा कन्नी कहाँ हमा बोरी कवई रख दे, मिलते ही नहीं बा। काली काली साड़ी में पढ़ाई नहीं होती है, मैडम के याद में पढ़ाई नहीं होती है। चल खाबा उठ। हाँ मैडम जी, बोला। अपना रोल नंबर बताओ। मैडम जी, हमें आपन मोबाइल नंबर ना याद बा। मोबाइल नंबर पूछत है कि रोल नंबर पूछत है? करे खाबो? अच्छा। हाँ। हाँ, बैठे रहो। करे खाबो? हाँ मैडम जी। और लड़कवन नहीं आए? लड़कवन? हाँ। आगा तो रहन साहब। उ बोड़रिया कहाँ नहीं आई बा है? बोड़रिया हम जब करे ना। अच्छा। हाँ मैडम जी। और उ काहे नहीं आए? के? उ ढिल्लुआ। ढिल्लुआ? हाँ। गोबर काढ़े का रहा। ओहन के टाइम के नहीं याद रहता है, कै बजे, 9 बजे स्कूल खुल जात है। अबे तक वो सभे आए नहीं आवे, उनका सब खबर लेब हम। हाँ मैडम ओकर जी, बोड़रिया के ज्यादा मारब। बढ़िया से, हाँ, बढ़िया बढ़िया से। ओकर हम बढ़िया मारब। हाँ। अब हमका कौन चीज के समय नहीं होता है कि अपना टाइम से स्कूल आ जाई, आवे स्कूल। हाँ, बढ़िया से। उन्हें सबके देखा डंडा से मारब। माई, माई रे, ई माई ने हमा कन्नी कहाँ हमा बोरी कवई रख दे, मिलते ही नहीं बा। माई, सरवा हो, बोरी कवई नहीं मिलता टाइम। समझी नहीं तो। ए बोड़रिया, स्कूल ना चलबे का? मैम जी ने मरबो करी खूब। तू स्कूल ना चल, देर होइ गया बहुत। चलते आवत है हम। नहीं त हम तोरे संगे चलबै। दे माई, हमार कन्नी कहाँ बोरी कोई रख देबा। रखे बा। मिलते ही नहीं बाटे। यही तो नहीं है भाई। उ नहीं है यार, उ नहीं है। बोरिकवा मिले तबे लिखब ना। हाँ यार, कहाँ रखे बा? रुक, हेर ली तब चली यार, देर होता लागत हम मारो खाबई, समझी नहीं तो। हे यार, रखे बा बोरिकवा रे माई, चल। चल। बोरिकवा अपन पेनिया ले ली, चल, ते चल, हम अपन पेनिया लेके आवत है ना। आओ, आओ। हे यार, हम माई पे उतवा रखे बा, रे माई, पेनिया उनिया से हम माई सब पेनिया उनिया चुराए रख देते, इतनी हरामी बा। चल। चल, चल, चल। May I घुसिंग मैडम जी? घुसिन होता, घुसिन होता, चला इधर आवा, इधर आवा। कमिन होता, चल हाथ रोपा। तू सबन इतना लेट है मऊबा। अरे कवन कवन स्टाइल तू सबन I है, आ? मैडम जी, ई 2023 की स्टाइल हवे। 2023 की स्टाइल हवे? हाँ। तोहार कौन स्टाइल है हो? मैडम जी, बताई ना, अनियार रहन। हाँ, हमार बाबू नहाई रखे रहन, और ओकरे बाद हम का करा, ओकरे बाद समझी ना, हाँ, हाँ, ओकरे बाद ना, वो रखे रहन धोतिया पछाड़ के, देखा नहीं और पहिन के चल दिया। हम कहा, हमारी यही ड्रेस होई जाए। ई का ले है गोरी, ई का ले है? स्कूल I है कि खुरपी खाची लेके है, घास छोले? दे मैडम, तू समझतू ना। हाँ। ई हमार बोरिकवा है, हम हिम बोर के, ई हमार पेनवा है, यही से लिखबै। अच्छा। हाँ। ऐसे बात है। हाँ। बैठ जा, बैठ जा मैडम जी। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा। चलो बैठा, बैठा तू सब जल्दी से। देखा, हम स्कूल के एकदम टॉपर लड़का है, समझा? हाँ, हाँ, गोलरी तू टॉपर है, चलो बैठा। अरे सही कइला आपन है ई। है ई? हाँ। ऐसे सही करा अपन, हाँ, ये। जा बैठा, अपना बुक निकाला। चल ले बड़रिया, बुक निकाल। देखी मैडम, तब तो निकाली। निकाल, निकाल, लेटर हुआ है, दूसरा चल बुक निकाल जल्दी। लागत मैडम जी हमारे के हम फूक है यही नहीं बा। बुक कहा था? बुक कहा था निकाल, बुक कहा था? अरे लेटर में नहीं। ऊपर से बुक ना निकाल, फूक निकाले कहा सुना था। तो निकाला बुक। मैडम जी बहुत तेज तेज मारत हैं। प्रसाद देत हैं, समझे? मारत नहीं है, ओके प्रसाद कहत हैं। और हम इतना प्रसाद खाए ना, ना पेट भर जाए, समझे? पेट कहाँ भर गया है? औ का ना, मैडम जी प्रसाद है ना? हाँ, हाँ, हाँ। देखे, लागत ही गंधवाज भा। गंधवाज देस ना? का भा रे गोलरिया, तोहन काहे बिना हल्ला मचावत है तोहन? हाँ? आ? बताई दी। काहे हल्ला मचावत है? कैसन गोलरिया, ई कैसन बदबू देता टाई? मैडम जी सही बताई तब हम नाई है, यही। तोहन का खाए खाई आई है रे? मैडम जी, ई पादे से। हाँ मैडम जी। ई। ये पादे से। मैडम जी। करे। खड़ा कर, चला खड़ा हो। खड़ा हो। खड़ा हो। खड़ा हो तई। खड़ा हो। तो हगो के नाही होते का? हगे रहे, पछे देखावे नहीं बा। हमके लगत है एक हफ्ता से हगे नहीं रहे। हाँ मैडम जी, ई ना भाई करता सार। ए बताई, हे रुका है, चला चाउर दई के फूँक देवा जावा जाई, तब ना गंध आई। अब तो जो पहले तो हग के आओ, चल, जा, जा, बैठो, जा। बैठो, बैठो भाई। बैठ। मैडम जी, कैसे बैठे जाइए, यहाँ हमारे दिमाग में आई है। हाँ। अब सब देख गंद उड़ जाए। दुकान है, तू चाउर दे। ले चाउर, जा, जा लेके। और ना उस ले ले। तू चाउर दे। ई कौन आदत है? चाउर मुँह साफ, चाउर दे। ले, ले, ले। चाउर दे। मैडम, तू चाउर दे। हाँ, बहन देखा, देखा अच्छा, मैडम जी। बहन अच्छा खुशबू आई है। मैडम जी बैठी। हाँ, बैठ। अब काली से हग के आए, ऐसे ही आए जी। हाँ। खा लेती, पता ही नहीं चलता, सो जाती। खा लेती, पता ही नहीं चलता। काली से हग के आया, नहीं बहुत मारब तोहके हम। समझा रहा? चल ले, ए पड़रिया, औ बड़रिया, हमरा ना मोहवा से निकलता है, इन्हने का का नाम, इन्हने के माई बाप रखे हैं, हमरे कुछ समझा में नहीं आवत। चल बताओ, बड़रिया उठ। का मैडम जी? चल बहुवचन बताओ। बहुवचन? बताओ, बहुत ही बोलत है, देखी था, तो ले बहुवचन, हाँ। बहुत याद बा, कितना बताई दी? हाँ, जितना दे बताओ, चल बताओ बहुवचन। देखा मैडम जी, बहुवचन ओके कहथिन, जौन घरे के मेहरारू, हाँ, बहू बोलावत हिन और लिपस्टिक लगाए बैठी रहथिन। हाँ। बहू होइ जाथिन, बहू। हाँ, और जो उनका लड़कवा पैदा होथिन, ओके बच्चा कहथिन, बहुवचन होइ जात है। वही कहथिन बहुवचन। एके बहुवचन कहत रहा, एके कहत है। आ, इहे लेटा मगबा ऊपर बताओ न पउबा। ए, मैडम जी, झिठुए प्रसाद देते हैं, दे प्रसाद। चल, बैठ, बैठ। बहुवचन नहीं आता, बहुवचन। बहुवचन। हाँ, बहुवचन। बहुवचन, हाँ। ठीक बा। चल, बैठ। बैठ गए मैडम जी। हाँ, बैठ। ये कैसे बैठा रे? सही से बैठ। हाँ? क्यों रे? अरे, कौन है रे? का रे बुढ़िया, कैसे तई बैठे थे? अच्छा भाई, मैडम जी की बात माना करा कर। बहुत बोला था मैडम जी के, समझाई ला। ओके का समझाई? हाँ। बुढ़िया तो ऐसे है ही है। उ लड़कवा ठीक कहता है, ई ठीक कहता कमढेरवा, ई ठीक कहता, जैसे सही बैठ। मैडम जी, जा इथे का करी? मैडम जी, इहो खड़ा करे, इहो खड़ा करे, इहो बहुत बोलत है। इहो? हाँ। चल ले, कमढेरवा तू बताओ रे। ढिल्लुआ, अरे ढिल्लुआ का नाम है, कमढेरवा ओकर नाम है। हाँ? चल भाई, बहुवचन बताओ। बहुवचन, बहुवचन दो प्रकार के होते हैं। दो प्रकार के होते हैं? तो बताओ, दो ही प्रकार के होते हैं तो। नहीं मैम जी, एक प्रकार के होते हैं। एक प्रकार का? हाँ, तो बोल ना, एक प्रकार के होता है। दो ही प्रकार के होते कि एक प्रकार? हमें लगता है करे कुछ उबई नहीं करता है। एक है, हमें लगा दे कुछ नहीं है उतर। मैडम जी, देखा है ना इन्हें, हाँ। ये गोबर साफ करत रहन। करे? वो किथा गोबर? हाँ, मुर्गी जोन होता है, ओकर था गोबर साफ करत रहनी। गोबर साफ कर, तोहके रोज तोहई देई तो होमवर्क लिखाई बिना एक्कौ दिन लिख के अउता, गोबर साफ कर, चल बैठ, बैठ दे। ए, अरविंद, हे, बोड़रिया बताए, मैडम जी बहुत अच्छी लागत ही। ई का कहता बोड़रिया? है, ए बोड़रिया, ई का कहता है? ई कमढेरवा का कहता है? बताए जिन, बताए जिन। का कहता रे? कुछ नहीं मैडम जी, कुछ ई कहता ना, तू बहुत नीक लागत हो, बहुत सुंदर लागत हो। पढ़ाई के नहीं, नीक लागत है, सुंदर लागत। प्रसाद देने चल बैठ, चल पढ़। मैडम जी, देबू? का देबू? कमवा दे। अच्छा, कमवा? हाँ, तब ऐसे बोला। अरे, सीधे खड़ा हो नहीं। क्यों रे? सर हो। चल। देख ले मैडम जी, बहुत धन्यवाद ही करता है। मैडम जी, सही से पढ़ावा नहीं देते। हमके बोड़रिया गिरा दिए। अच्छा, रोजिन, रोजिन, तो बैठ, बैठ, चुप मार, बैठ। बहुत, बहुत था करता है। बोड़रिया बहुत रहा। चल ले अपन, चल अपन काम वाले बोड़रिया। चल अपन पूरा कर। मैडम जी, हम भी दे दे। हे मैडम जी, एक मिला कन्नी को मोबाइल लेके आई बा। तहार फोटो ही चाहिए। और कौन मोबाइल लेके आए है रे? ए, ये बोल रहा। लेके आए है? मैडम जी, हम ना लेके आवा। हम ना लेके आवा, झूठ बोलत है। बोड़रिया झूठ बोलत है मैडम जी। चल ते खड़ा हो, बोड़रिया। एन तसला में। बताई मैडम जी, हम ही न लिया रे मोबाइल। और ते मोबाइल लेके काहे आवत है? ते काहे मोबाइल लेके आवत है, बोड़रिया? हम आवत रहे, रास्ता में जने मिले ना, तो नहीं कहे ना, तहार मैडम बहुत नीक लागत हिन। और तू फोटो खींचे आया। हम ना ई मोबाइल जे उनका ले चला आवा। तो ते यही ते करे आवत है? तो लेटा माया ऊपर से मोबाइल लेके आए, हमार फोटो खींचे। हाँ? दे दे मैडम जी, नहीं ऐसे रख देते हैं ना भाई। हाँ, चल फोटो जिन खींचा भाई, चल। चल तई अपन लिया रे बुक। हाँ ले मैडम जी, हाँ ले, हाँ ले। ले, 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 ले। चल तू काम दे देत हई और एके पूरा करके आए। हाँ। चले, ई काहे बोड़रिया देखत रे? ई कब्बे के देखत है, इहे करे आवत है का तू? तू इहे करे आवत है? मैम जी, और प्रसाद दे इनके। इनके इहे करे आउ, बैठ, चल चुप मार बैठ। मैडम जी, ऐसा ऐसा नकल बोले, बहुत अच्छा लिखा, बहुत अच्छा। मैडम जी, हम कॉपी ना लिया ही मगर। चल, तोके कुछ इंग्लिश पढ़ाई देते हैं। हम गए घरे, अपने माई के बसको उठा लिया वही घरे। तब भाई हम कहा था, ई बसका काहे लेके आई बा, खड़खड़ाता है। इन डाला। का डाला? कॉपी ओपी। चल ले खाबो, चल उठ। का मैडम जी? चल भाई, टेंस सुनाओ। मैडम जी, का बताई ने, हमरे टेंशन उंशन रह जाते, बस एक ही टेंशन रहत है बस। मनई उनई मरत ही ना, त पूरी खाए के मन बहुत करत है। ई टेंशन ले रहत ही बस, कब पूरी आवत है, अमेरिका। तबई तोर नाम खाबो रखा बा। हाँ, तैसे मैडम। पता लगावत रहत है, कहाँ मनई मरई, जहाँ हम पूरी खा जाई। टेंशन बहुत रहत है ना। हाँ, यही टेंशन तो के रहत है। हाँ। आज पढ़ाई लिखाई नहीं टेंशन रहत है। हाँ, चल ना। हाथ रो, चल। दिन भर, दिन भर खाए टेंशन। तबई एकर माई बाप एकर नाम खाबो रख दे हैं। चल तई बैठ, खाबो, बैठ। टेंशन ना, टेंशन कहा है? हाँ। कि टेंस कहा? टेंस कहा ना? चल बैठ। ए है, ई बुढ़रिया कब का काहे जीभ निकालत है? ई चटना बा बहुत, चटना मैडम बा जी। है? हाँ। मैडम जी, हम पढ़ाई ही मैडम जी। तो हम पढ़ाई ही? तू पचे कहाँ से आया हो? नवादा से। नवादा से तू आया? और तू हो? ए मैडम जी, ई देख ला, हमार बसकवा खोलत धई बाटे। काहे पे चल यहाँ बैठ, तो चल, चल यहाँ बैठ, चल, चल पीछे बैठ। एक, देखा, भूख गिराए लागत जाता हूँ। उठाओ। बदतमीज लोग ये, आ गया एकदम परेशान कर दिया एकदम। तो तू कहाँ से आया हो? हम ई बद्दूपुरा से आई है। बद्दूपुरा से आई है, तू नवादा से आई है। अच्छा। सब स्कूल में टॉपर है, हम इहू टॉपर है। ओनहु से टॉपर है। अरे मैडम जी, पिछवा लोअरवा फटा बा, उहे टॉपर का है। मैडम जी, हमसे पढ़े में तेज ना होई, हम कितना टॉपर है। हाँ, तबे देखा दे, नारा निकला है। देखत कितना भारी पेंसिल कब के ले है, लिखल लिखल खत्म ही ना होते। देख सारे, हम देख अपने वहाँ बोरिकवा उठा लिया है, एमे इतना सियाही भरे है, नहीं तो लिखे लिखे थक जाबे। ये मत कुछ नहीं का है। यार, तई का जब तो यार ना रे, तुझे दिखावा ए, नहीं तो झगड़ा काहे बिना करत है रे? तो काहे बिना झगड़ा करत है? चुनी सुनी कहाँ बांध के आई बा? मैडम जी, हम टॉपर है, चुनी उनी बांध के आ सकी थे ना। अच्छा, हाँ, हाँ, तो, हाँ। तो ये आधा ना, तो इतना लड़की है और इतना लड़का है। हाँ। हाँ, इस तो नाम बोड़रिया रहा। मैडम जी, ई चक्का बा, चक्का। ई चक्का बा। तब हम काहे कही? मैडम जी। तब काहे, काहे चूड़ी बांध के आवत ह? हाँ, मैडम जी। हाँ, मैडम जी, तबई साल डबल चड्ढी चड्ढा पहिरे थे। करे? त छक्का है करे बोड़रिया? मैडम जी, हमार सब बेइज्जती करावत हउ बस, हम कुछ ना जानी, समझू नाही। हमका तो ऐसा लगता ही है। छक्का। ए, चल तोहन बैठ, चल, चल तोहन बैठ। एन्हरे काहे बिना बैठावत रहने, कब एडमिशन कहाँ भा बाटे? मैडम। एन्हरे एडमिशन तो हटावे हन, कहीं लगत तोहरा सबको जोड़ीदार हन, छक्का होई हन का लगत? मैडम जी। आइयो देखे यार, फिर काल हमके लगत ना, यह ताली का तो यह छक्का ही हवाई। यहाँ काहे मैडम जी, एमन कैसे ऐसे करत बा? एमन तो तुम्ही बात सही है। हाँ। अच्छा, ये बात, अच्छा, संडे है, नाचिन दे रहा, चल। नाची छक्का। नहीं, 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 आज संडे नहीं, आज शनिवार है। आधा लड़का। शनिवार के दिन। मैडम जी, एन आधा लड़का बा, आधा लड़की नाचत है। अच्छा, अच्छा। नुनो बराबर। चल, बैठ, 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 बैठ। ज्यादा बोले जाओ। मैडम जी, आज के नचाई दे, मनोरंजन हो जाए। हाँ, हाँ, नचाओ, क्योंकि आज शनिवार है, आज थोड़ा नाच गाना थोड़ा मौज मस्ती हो जाए। आज मैडम जी, कौन गाना गाई? अरे, जवन तोहरे मन में होई, वही गाना गावा ना खाबो। ना तोहरे तो गाना बहुत ही आवत होए। मैडम जी, जौन गाना गाओ ना, देखो तुम। हाँ, हाँ, चला गावा। 24 घंटा घूंघट में मैडम जी तू रह मत, तोहरे चक्कर में दिलवा दूसरे के नाही देब हम। ठीक हो मैडम जी? यही गाना, यही गाना सीखे है। हाँ, यही सीखे है गाना। मैडम जी, छक्का है ना, दुआरे जाए दूसरे के ना, ऐसे ऐसे ना चाहिए। हाँ, चल, देख लो मैडम जी, बहुत बेइज्जती करत है हमारे। मैडम जी, कहाँ से आई है? चल, बैठ। मैडम जी, ये कहाँ से आई? अरे, ये कहाँ से आई गया हो? मैडम जी, हम जौन छुट्टी ले रहे, 13 दिन अगर रहे। अच्छा, अच्छा, बंदरा, चल बैठ, चल, चल बंदरा बैठ। बैठ सारे, हम देख कितना अच्छा गाना गाओ। चल। मैं नाच के गाई। हाँ, हाँ, नाच के गाओ। कौन गनवा रहन मैडम जी, याद नहीं आवता। कौन कौन गाना रहन ना, कितनी बहुत बढ़िया। तब हम का जानी गोड़रिया, तहिन जानत तहिन गउबे ना। हम जानत हई, हमें गाना ना का पता बा। हम सुनाई मैडम जी? नहीं तो बैठ, तोर नंबर बाद में आई, पहले गोड़रिया गावे दे। ई का हवे? चल सीधा कर। भूल जाए थे मैडम जी, याद नहीं आता। हाँ, याद आई है। चल। दिल दीवाना कहता है कि प्यार कर, या किसी मैडम से आंखें चार कर। ये कुल गाना आई है, कुल गावता हो। चल, चल तै बैठ, बैठ तै, तै गाना नहीं सही गाओ, से बैठ तै। तै देखे तै हमरा ऊपर तो नजर बा, देखे तै कब्बे के, तै मोबाइल लेके आए रहे, फोटो खींचे बिना कनी के कहे रहा, तब फिर यही कुल गाना गावत है। चल बैठ तै, चल, चल ले, चल, तै उठ रे, मैडम जी। खाबो, उठ रे, का खेता हूँ, कविता तै गाना ना सुनाई दे। दिमाग के वस्तुओं से ले लिया। का ले लिया? ए, शांत रहो। मैडम जी, सुनाई? हाँ, सुनाओ। काली काली साड़ी में पढ़ाई नहीं होती है, मैडम के याद में पढ़ाई नहीं होती है। मैडम, सही था। यही गाना, यही गाना तू सुना लाई, लाई आई है कुली। मैडम जी, इन गाना गलत गायन है, हम गाई। इहो लगता छिनरे भाई। मैडम जी, हम गाई गाना। हाँ, चल, तई गाओ रे। गाओ तई रे, बनाना। काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती है, गर्लफ्रेंड की याद में तो पढ़ाई नहीं होती है। पढ़ाई आवत है कि गर्लफ्रेंड की याद में आवत है? तब ते 15 दिन स्कूल नहीं मैडम जी, आए रे। तारे चक्कर में नहीं आई। हमारे चक्कर में? तहार चक्कर में मनावन डूबा रहा था। चल बैठ, बैठ, बैठ। नाच पहले तब। हाँ, मैडम जी। ट्रक चलने पर मेकअप लगाए दो लड़कियां मौत। मौत होइगा, मौत होइगा, मौत होइगा। कहाँ मौतवा भवा बा? बोलू। मैडम जी। ऐसे बना, ई बड़की मोबाइल लेहे बना, एकरे मोबाइलिया में सब न्यूज आवत रहत ह। हाँ, बड़े बड़े न्यूज आवत है। बड़े बड़े न्यूज आवत है। मैडम जी, इनसे पूछो है कहाँ बा? कहाँ लड़किया, कहाँ मौतवा भवा? ए, चल तो पहले बैठ, बैठ तो पहले चल। मैडम जी, दो लड़की रही। हाँ, कहाँ के रही? उन्हन लिपस्टिक लगाते हुए रास्ते में जा रही थी। मैडम जी, हम जानी थी कहाँ के रही। और ओकरे बाद उन्हन लिपस्टिक लगाए लीन और ट्रक आई सामने से। ट्रक कहत रहन ब्रेक मारे चाहे, त धक्का मार के और दो लड़की मौत हो गई। दो लड़की बेचारी मर गई। हाँ। चला बैठा, हमें लगत है एक ही एकर वाली रही का? मैडम जी, देखा बताई, ओसो लंबा डिगलना बो, आड़ी सला ईटाला भूजा। मैडम जी, बहुत अच्छा कहानी रहा, पढ़ के एकदम मन शांत हो गया। सुनी ना? अरे हम कहाँ, हम समझे नहीं पाए तो सुनाई के है। ऊ थाईलैंड भाषा रहा। थाईलैंड भाषा? थाईलैंड भाषा तो हम सब सुने रहा बच्चे लोग। नहीं, नहीं, नहीं मैडम जी। लगा तो कोई लड़किया कुछ अउबे नाहीं करतइ। हाँ, मैडम जी। मैडम जी। नहीं, कुछ आधा इल्ली बिल्ली बस वही में करत बाटे। मैडम जी, भुसुर भुसुर कहे। मैडम जी, हमार देखे खड़ा बने। हाँ, हाँ, तोर खड़ा रहे हमेशा, चल। तोरा तोके आशीर्वाद मिल गया बा ना, तोर हमेशा खड़ा ही रहे, चल। मैडम जी, छुट्टी कर देतीन, जाई घरे, बहुत भूख लगा, खाए अरे, नचाए के नचाए के तब छुट्टी करी ना भाई, घर नाचे कहाँ भाई? हाँ, नचावा मैडम जी, नचावा, नचावा। ढिलुआ नाच त। हाँ, मैडम जी। हाँ, नाच। भैया, जो लास्ट में बोलत हनु, बोल दा। केथा में बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइक। लाइक दे, लाइक, लाइक। भैया, तोहू बोल दे, जो अंतिमिया में बोलत ही। टेंट द टेंट। टेंट नहीं बे, कमेंट दे, कमेंट। Comment the comment. हाँ, कमेंट। भैया, अंतिमिया में बोलत ही, बोल दे। अंतिमिया में का बोलत ही? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत ही क्राइम the crime, crime कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।